कहाँ जाएं बनवारी जी, पता नहीं कहाँ सारा दिन घूमते रहते हैं। उनको तो हमारी कुछ होशी खबर नहीं रहती है। लाके इस सड़े हुए घर में कर दिए खपड़ेले पपड़ेले में। इसमें इतनी गर्मी होती है कि हम क्या बताएं। हमें इस घर में रहने का हमारा दिल नहीं करता है एकदम से। हमको लाके कर दिए, अपना पूरा दिन घूमते रहते हैं, ना खाना का फिक्र, ना पीने की फिक्र, कुछ नहीं। उधर देख रहे हैं उनके मम्मी पापा सेव, संतरा, अंगूर, बढ़िया बढ़िया टाइम टाइम से नाश्ता कर रहे हैं। हम सबको जब से आए दाल चावल, दाल चावल, वही खाते खाते 3 दिन से हमारा मन एकदम से भर गया है। इनको जान नहीं पड़ता है कुछ, बनवारी जी को। आएँ तो आज हम बताएं इनका, घबराएं मत, आज इनको हम सुधार देंगे। बहुत घूम रहे हैं जब से आए हैं। गर्मी से यही जान लो कि हमारा सर बहुत ज्यादा आज दुख रहा है, इतने जोर दुख रहा है कि हम क्या बताएं। कोई मींजने वाला नहीं है कि कोई सर हमारा थोड़ी देर दबा दे तो हमें बड़ा आराम मिलता है भाई। कोई नहीं है। बच्चे से बोलते हैं तो बच्चे हमारे कहते हैं, "मम्मी, हम नहीं करेंगे ये काम, मम्मी, हमें भी गर्मी हो रही है, मम्मी, हमें भी ऐसा वैसा दो।" दुनिया भर के बच्चे एलर्जी बोलते हैं। अब इनको तो कुछ समझ भी नहीं आता है, बच्चे यहाँ नहीं रह पाएंगे कितनी गर्मी में। वहाँ शहर में पंखा लगता था, कूलर लगा रहता था, हरदम एनी टाइम लाइट रहती थी, यहाँ कुछ नहीं है, कैसे रहेंगे बच्चे? इनको कुछ नहीं पता है बनवारी जी को। हमारे तो कुछ समझ में ही नहीं आ रहा है। बाप रे बाप, हम कैसे रहेंगे यहाँ? हमारी तो मति ही मारी गई थी, इनके साथ शादी किए थे हम। अपने मम्मी पापा की जबरदस्ती हमने इनके साथ शादी कर लिए, हमारी जिंदगी बर्बाद कर दिए बनवारी जी। मम्मी, मम्मी, पापा से बोल दो ना हमारे लिए गर्मी वाला ड्रेस ला दें। हमें इस गर्मी में, यहाँ इतनी गर्मी में हम इस कपड़े को नहीं पहन पाएंगे। हमें गर्मी वाला ड्रेस ला दें, बढ़िया हल्का हल्का, हम नहीं पहनेंगे। मम्मी, हमारे लिए भी बोल देना, दो सेट कपड़ा पापा से बोल देना, ला देंगे। हमें ये कपड़ा जो है हमारे बहुत चुभ रहा है, सूती कोई कॉटन में चड्ढा और एक बंडी सांडो। हम ये कपड़ा नहीं पहनेंगे। वहाँ लाइट रहती थी तो ये चलता था, लेकिन यहाँ हम नहीं पहन पाए। तुम दोनों की तो फरमाइशी सुन के हमारा दिमाग चढ़ जा रहा है बदतमीजों। तुम दोनों की फरमाइश से तो हमारा पेट भर गया। वहाँ रहते थे तो वहाँ बोलते थे, "ये नहीं, ये मम्मी, ये नहीं, ये मम्मी, वो खाएंगे, वो खाएंगे।" दुनिया भर की फरमाइश रोज बताते रहते थे। अब यहाँ आ गए गाँव में, यहाँ कुछ नहीं मिलेगा। देख रहे हो गर्मी में कितनी परेशानी हमें हो रही है। बैठे रहो दोनों, नहीं तो अभी डंडा उठाएंगे हम, बहुत पीटेंगे, इसे जान लो। अभी तुम्हारे पापा आएंगे, उन्हीं से बोलना जो लेना होगा, जो खाना होगा। हमें बहुत भुकाओ मत, टेंशन में हमें बहुत ज्यादा ना छोड़ो। हम बोल रहे हैं तुम सबके, बच्चों, बहुत परेशान मत करो हमें। अरे घुरहू के अम्मा, का करती है घुरहू के अम्मा? खाना वाना बनावे के पहुड़ी नहीं हो घुरहू के अम्मा? काव भा घुरहू के अम्मा, काहे ना बोलती यहाँ? का भा आखिर? काहे इतना मुँह हिल गए पहुड़ी यहाँ घुरहू के अम्मा? आ गए आप, आ गए। चलो अच्छा हुआ आप आ गए, चलो बहुत अच्छा हुआ। ऐसा है, हम बोल रहे हैं तुमसे, हमारी बात ध्यान से सुनो। हमें यहाँ नहीं रहना है इस गर्मी में, ये अपड़ेले खपड़ेले घर में हम नहीं रह पाएंगे। इतनी गर्मी हो रही है, देख रहे हो, इस गर्मी में हमारा दम घुट रहा है, दम। बच्चे भी बहुत परेशान हैं, देख रहे हो, इस गर्मी में कैसे मुँह हिलका करके बैठे हैं। वहाँ रात दिन लाइट रहती थी, बच्चे वही लाइट से खेलते थे, बोलते थे, बढ़िया बाकायदा। अरे घुरहू के मम्मी, आदत डारो आदत भाई, बच्चन का आदत डराओ घुरहू के मम्मी, काहे इतना परेशान यहाँ? धीरे धीरे रहे लगबू, आदत पर जे यार, नहीं के काहे परेशान यहाँ? जिन परेशान करा, धीरे धीरे आदत डारा, गाँव में रह के सीखा। के परदेस में कई दिन हमार तोहर बीते आए घुरहू की मम्मी, परदेस में रह के आदत खत्म कर दिया। बहुत लइके रहे, अब घर में अम्मा बाबू के सामना करा, अम्मा बाबू के पलझावे कोशिश करा, अपने साथे रखा। जानू घुरहू के मम्मी, कहाँ ले अलग अलग तुका लइके भाग भाग फिरबे? देखत या मोटकी मेहररुआ हमार अम्मा बाबू को अपने कब्जे में कइ लिहिस, वैसे तुहू कुछ चाल चला कि अम्मा बाबू तोहरे कब्जे में आई जाए। घुरहू के मम्मी। अरे यार, तुम कैसे बोल रहे हो भाई? तुम्हारी बात हमें कुछ अच्छी नहीं लग रही है। जब शादी नहीं हुई थी, हमसे बहुत चिपकते थे, बहुत लाइन देते थे, बहुत ऐसा वैसा, बहुत बड़ी बड़ी मारते थे। हमारे ऐसा है, हमारा वैसा है, हमारा घर बहुत बड़ा है, हम बहुत अमीर घर के बेटे हैं और हम तुम्हें किसी चीज़ की दुख नहीं होने देंगे और कभी किसी चीज़ की हम तुम्हें कुछ भी नहीं दुख होने देंगे। अब क्या बोल रहे हो? अब गाँव में रहो बोल रहे हो, ऐसा करो वैसा करो। हम किसी की गुलामी नहीं करेंगे, किसी के पैरों के नीचे नहीं रह पाएंगे भाई, हम नहीं रह पाएंगे। बनवारी जी, समझते क्यों नहीं हो तुम? हम नहीं रहेंगे भाई, आपको रहना हो तो रहो, नहीं तो ऐसा करो, हमें बना के खिलाओ, हम नहीं बना के खाएंगे, चूल्हे पे खाना नहीं बना पाएंगे भाई, हमारी हिम्मत नहीं है चूल्हे पे खाना बनाने की। हमारे लिए मैक्सी वैक्सी ला दो, हम वही पहनेंगे, साड़ी हम भी नहीं पहन पाएंगे गर्मी में। देख रहे हो कितना पसीना निकल रहा है सर से, इनका कितना निकल रहा है, बहुत ज़्यादा पसीना निकल रहा है। ये पसीना हमें बहुत दिक्कत दे रहा है यार। पापा, हमारे लिए भी, मम्मी के लिए मैक्सी लाने जाना तो हमारे लिए एक चड्ढी बनियानी लेते आना पापा। हमें इस गर्मी में बुशर्ट और चड्ढा नहीं पहनना है, बहुत गर्मी हो रही है, बहुत पसीना निकलता है पापा। यहाँ पे तो मन करता है बगीचे में खेले जाके, बगीचे में। यहाँ कहीं बगीचा नहीं दिखता है पापा हमें। देखो, गाँव में सब कहते हैं बगीचा रहता है, यहाँ बगीचा नहीं रहता पापा। क्या करें पापा हम? पापा, पापा, मम्मी के लिए लाने जाना तो हमारे लिए भी लेके आना दो चार सेट कपड़े, हम भी नहीं पहनेंगे इस गर्मी में ये कपड़ा जो पहन रहे हैं। एकदम सूती कपड़ा लेके आना, झबला उबला, फुराक उराक, बढ़िया खुल्ला खुल्ला, हम वही पहनेंगे पापा। ये गर्मी में इतना कसा कसा नहीं पहन पाएंगे, बहुत पसीना निकल रहा है पापा, तो इसलिए पंखा वंखा लाओ, लाइट वाइट लगवाओ। इस कच्चे घर में, मिट्टी के घर में हमें बहुत बुरा लगता है, मिट्टी लग जाती है कपड़े में, कहीं भी बैठती हूँ मिट्टी लगती है पापा, हमें यहाँ नहीं रहेंगे। कि तो हमें लेके चलो परदेस में, वहाँ फर्श वर्श पड़ी रहती है पापा, हम नहीं रहेंगे। हाँ। देख रहे हो बनवारी जी, बच्चे क्या बोल रहे हैं, देख रहे हो? हमको नहीं, बच्चे को भी नहीं यहाँ अच्छा लग रहा है बनवारी जी, जहाँ तुम लाके हम सबको दोब दिए भेड़ बकरी की तरह, हमें नहीं अच्छा लग रहा है बनवारी जी। आप क्यों नहीं समझते हो? हमें ले चलो यहाँ से, हमें तुम्हारी मम्मी के साथ नहीं रहना। कहीं चलो, वहीं प्लाट उलाट ले लेना, वहीं पर रहना परदेस में, कुछ कमा के लेना। हम नहीं जानते, हम नहीं रहेंगे यहाँ पे, हमारे बच्चे भी नहीं रहेंगे। अरे घुरहू के मम्मी, जब तू बच्चन का ना समझाऊ भाई, तो बच्चे कुछ भी बोलिहैं। तू बच्चन के ताईं आपन घर दुआर छोड़ देबू, ससुराल छोड़ देबू? हियाँ बताओ, तोहार हिस्सा हंसिया सब कुछ है, हुआँ परदेस मा का है? इतनी जल्दी केहू कमाए के जमीन जायदाद ना ले पाए। घुरहू के मम्मी, माना करा, समझा करा, हमार बतिया काहे नाहीं मानतू घुरहू के मम्मी? भाड़ में गई तुम्हारे गांव की प्रॉपर्टी। यार बनवारी जी, तुम कैसे आदमी हो, कुछ समझते नहीं हो। हमारा बहुत दिमाग खराब हो गया है। हम ज्यादा करोगे तो हम चली जाएंगे अपने बच्चा लेके अपने घर, अपने मायके, अपने मम्मी पापा के पास रहेंगे। तुम समझते कैसे हो? तुम हमें क्या समझ रहे हो? हमारा दिमाग मत खराब करो। हम तुमसे एक बार नहीं, बार बार बोल रही हूँ कि हमें लेकर चलो, नहीं हमें बना के खिलाओ। हम नहीं खाना बनाएंगे गर्मी में भाई। और पंखा लगवाओ, लाइट लगवाओ घर में, जानते हो कि नहीं? अच्छा चला ठीक है बाबा, हमहीं बना के खवाउब तुका 2-4-10 दिन महीना खाड़। घबरा ना, आदत हम धीरे धीरे धई उठे, आदत धरा देब, मजे मजे रहे लगबू, आदत परि जे तो वही लागे बनाई बनाई। तब तक तो बिजली उजली लगवा दिया, पंखा वंखा ला दिया। अब धीरे धीरे सब व्यवस्था करब, काहे परेशान यहाँ, धीरे धीरे सब कुछ होइ जे, चिंता ना करा घुरहू की मम्मी। हाँ, तुम बना के खिलाओ, लेकिन हम बना के नहीं खवा पाएंगे बनवारी जी, चाहे जैसे करो, हम नहीं जानते कुछ। हम इस गर्मी में, इतने गर्मी में चूल्हा नहीं फूंक पाएंगे। अच्छा चला ठीक है बाबा, न बना के खवबू, चला महीना खाड़ की ताईं रूपा बहिनी के बुला लिया, वही बना के खवा देंगे तुका। तुका तो बहुत मोहात ही हमार रूपा बहिनी। अइहैं वही महीना 15 दिन बना के खवइहैं, तब तक तोहार धीरे धीरे बरसात का मौसम आ जाता है, मान ले बल्ले मझे मझे पानी मान लिया बरसे लागे, तो बरसातिया में तो बनउबे करबू। जब ठंडवा मौसम आ जाए, आदत पड़ जाए, तब तक रहत रहत, तब तक लाइटिया वाइटिया लगवा दिया भाई। घुरहू के मम्मी, चिंता ना करा। अब हिरासा ना, यहीं रहा, कहूँ जाए के ना चाहिए, नैहरे में कई दिन के कई बीते, परदेस में कई दिन लइके रहबे तुमका। अब जाब हम कमाब, तुका अपन दियब खायू, ये लड़कन का पढ़ायू लिखायू, कहाँ जाबू घूमबू? हाँ हाँ, वो भी ठीक है, एकदम सही बोल रहे हो बनवारी जी, एकदम सही आंकड़ा लगाए, सही दिमाग लगाए। हाँ, अपनी बहन को बुला लो, वो भी देख लें, आएंगी, हमारा खाना वाना बनाएंगी और हमारे बच्चों का कपड़ा वपड़ा धुल देंगी और हमारे बच्चों का सेवा वेवा कुछ कर देंगी। बुआ लगती है ना पदे में, वहाँ शहर में रहते थे तो बहुत बड़ी बड़ी बोलती थी, भाभी मैं तुमसे बहुत प्यार करती हूँ, भाभी मैं तुमको बहुत मानती जानती हूँ भाभी, तुम जैसी तो भाभी हमारी कोई है ही नहीं है भाभी, बहुत ऐसा वैसा बोलती थी। आएंगी, देख लेंगे हम भी उनका, कैसे स्वभाव है, कैसे चाल चलन है, कैसे रहन सहन है। जान रहे हो बनवारी जी, बुला लो, बुला लो अपनी बहन को, चिंता नहीं है हमें, बुला लो, वो भी आएंगी। ठीक है, अच्छा है, काम कर देंगी हमारा, हमें भी सुपास तो हो जाएगा कुछ। इतनी गर्मी में बहुत परेशानी, बहुत दिक्कत हो रही है हमें। अरे घुरहू के मम्मी, तू चिंता ना करा, हमरी बहन के तो केहू बहिनी ना होइहैं। घुरहू के मम्मी, तू का हमरी बहन का कहत है यस कि चाल चलन सहूर ढंग देखबू हमरी बहन के? हमरी बहन के केहू सहूर ढंग है ना, जेतरी नीक हमार बहिनी आवस तो केहू बहिनी ना हो। घुरहू के मम्मी, तू घबरा ना, हम अपनी बहिनी के बुला लेब, तोहार पूरी सेवा पाती सब करिहैं, खाना पानी सब बने, तोहार खटिया पर लाय के देहैं घुरहू के मम्मी। अरे या मोरी माई, ये रूपवा का बलावत हाँ घर लुटनी का, वो अनका भतार काटो का बना के खवाए ऊ। कबो हींगू में पानी डाल के राजी नाहीं रही, एक ठी गिलास धोए के राजी नाहीं रही, इनका भतार काटो का बना के खवाए। घबराओ न भतार काटो, आई जात रूपवा त हम बड़ी खुशी होइ जाई। तोरे चढ़े लात जो मारत वही पे ना, वही पीठी पे परत गदर गदर सुधर हो जात तू। घबरा न तू, रूपवा से ही सुधरबू। आवे दे रूपवा का, चिंता ना करा तू। बहुत तू मुहानी हा नंदिया का ना, आ जाए नंदिया का सहुरवा देख लिया। इनका केहू बनाए के खवाई, भतार काटो भैंसिया का। आई बाटी हुआँ से डीएम चौधराइन बन के, लम्बरदारिन बन के, यही बनवारी तहार साया धोती छनिहै, उछिन्नी काटू, भतार काटो, अवर केहू तहार ना छाटे, जानियो। अरे बड़की जीजी, हमरे तो बड़ी हँसी लागती है भाई, इनके सबके सहुरवे सुन के। यही जान लियो यवन दशा बा इनके कि हम काव न बताई बड़की जीजी तुमसे। अरे बड़की जीजी, ललका जीजी जानू ना है, अरे तो वीआईपी मेहरारू लावा है बड़े जने, तो और का करिहैं? साया छटिहैं, धोती छटिहैं, चौका मंजिहैं, बर्तन करिहैं, सब कुछ करिहैं धीरे धीरे। जानिउ बड़की जिज्जी, जवन जवन हमरे तोहरे तीन जनी के राज मा के होइहैं ना, जवन तू बड़की जिज्जी ना कराए हो, वका ये करइहैं, जवन ये आई बाटी है। हुआँ से इंग्लैंड से लइके आवा बाटे ना, इंग्लैंड वाली का अपने मन कही है। घबराए ना, तुमका बहुत मोटकी मोटकी कहत रहे, चिंता ना करें। लावा घुरहू के मम्मी, जो तहार इतना मुड़वा पिरात है गर्मी के मारा ना, तो लावा तहार मुड़वा मींज दी घुरहू के मम्मी, घबरा ना। तहार सेवना पतिया हम करब घुरहू के मम्मी, जब परदेसवा में तहार गोड़वा हथवा मींजत रहन पिरात रहा, तो गौना मा लाइ केतना नाई कह सकी घुरहू के मम्मी। बियाह के तो जिंदगी बितावे ना के घुरहू के मम्मी, चिंता ना करा। तोहार हम ना करब, हमार तू ना करबू, त के करे घुरहू के मम्मी? हे बनवारी जी, एक बात कहें, तुम हमारी सेवा करो, लेकिन हम तुम्हारी सेवा नहीं करेंगे घुरहू के पापा। जान रहे हो, हम नहीं कर पाएंगे, हमारा बहुत दिक्कत हो रही है यहाँ पे। वैसे भी वहाँ पे तो नहीं हम करती थी, तो यहाँ पे कैसे करेंगे? हम नहीं कर पाएंगे, हमें नहीं अच्छा लगता है किसी की सेवा करने में, किसी का पैर हाथ सिर दबाने में हमें नहीं अच्छा लगता है। हमारा कोई दबाए हमें बहुत अच्छा लगता है। चला ठीक है बाबा, ना मींजू हमार तो ना मींजू, हम तोहार मींज दी बस, चाहे तू हमार मींजा चाहे ना मींजा। चला अब हमरे मन के बात केहो बनवरी, उ तू काम केहो छिन्नी काटू, मेहरी के मूड़ मांजा, मेहरी के मूड़ मींजा अब, ओके तो मींजबे करबो। अरे हमहू कबो तू पूछो कि मोटकी तोर का पिरात है, का तोर भय बा, का तू है, उ छिन्नी काटू नहीं के, ए मनई का कबो ना पूछे होइहैं बनवरी, उ छिन्नी काटू। बताओ ले, इनका भगाई के लावा है, तो इनका बहुत कुछ करता है, इनके बहुत दुलार है। बताओ बहिनी, इनके मूड़ मींजता है। हमारे तो देखा देखा ना जाता है रे ललकी दखिनाई, काऊ बताई नहीं, हमें का बहुत अकूछी अब। मन कहता लठिया से मारी के फूट जाए कलिया के नहीं, कपरवा फिर फतरा काटी के। जौन हमरे मन से दूसरे मूड़ मींजावे बैठी बा, हम कबो एक गिलास पानी ना मंगवा के पिए हुआ बा बनवारी जी से अपने, ई फतार काटी मूड़ मींजावे बैठी बा, साया धोती छटाई। घबराओ ना, फतार काटे बिहाने तोहर बताएन, चिंता ना करो। बनवारी जी कहूँ डुअले तोहर मुड़वा पीटी, घबरा ना।